तुम्हार खानदान, तुम्हार खूबसूरती, तुम्हार बुद्धि सब हाई लेवल के है। हम तुम्हरे आगे का है? कुछो नहीं, कुकुरमुत्ता हन, घूरे पर वाले। हम बड़े सौभाग्यशाली हैं कि तुम हम जैसे तुच्छ आदमी के साथ ब्याह कर लीनु। लेकिन हमार एक बात कान खोल के सुन लीनो, ई जो अपने घर के बगल में यहाँ कुरिया डाले रहती ना, इनका नवा नवा ब्याह भा रहा है। तुम्हरे इतना एटीट्यूड में रही, थोड़ी थोड़ी बात में मेहरिया मनसवा में लड़ाई हुई गई। लड़ाई होए के बाद बात इतनी ज्यादा बढ़ गई कि मामला छानी छुट्टा में होइगा, चली आई। गांव में पूरा अन्ना साँड़ तना टहलती रही। बाप नौकरी करत रहा, जब तक बाप महतारी रहा तब रंगबाजी रही इनके, परी गंधा तो रही। नास काटे, हम गंधारिन महक रही, तू सूंघे होते है का? तू अपने घर का देख, हम का करन का नहीं करन, तू हमरे चक्कर में पड़, नहीं तो बिना राख लगाए तुम्हार भौंवा उखाड़ लेबे हम। अरे हम तो उदाहरण देके अपने मेहरिया के समझाई था, तुमका तो नंगा लाग गा। का जनते का तू हमरे मनसवा के बारे में? जानो तुम अलग रहा कहती रहे हो, अभी कहते रहे अपने बाप महतारी के साथे रहे, यही में तुम्हार लड़ाई हुई गया रहे। हाँ, तो मेहरिया की जरूरत नहीं तो रहे अपने बाप महतारी साथ में ना। हाँ, तुमका ज्यादा पीड़ा है तो जा ढूंढ जाके, दूसर बियाह करिस कि नहीं करिस, हम का जानी। हम तो बस इतना कही था ना कि दुई बातें तुम बर्दाश्त करते हो, दुई बातें वी बर्दाश्त करत, तो आज यो दिन देखे के नहीं पड़त।